का कक्का, केथा बिदा बोलैला हमें? आय? ए, या है, या। आय? या है। आ, तो बैठ बच्ची, बैठ, तनी बतावत है, बैठ। हाँ, बतावा। ई कहत रहे ना, हाँ। तनी बच्ची हमें आम खाए के मन कहत, चलते एक तोड़ देते, तनी खाए ले जाने। तो हमें आमे बिदा बोलैला है? हाँ। हमरे घरे शादी परल, हम शादी छोड़ के आए, हम सोचे कौनो काम हउआ, चली तुरंत कह के आई, त आम तोड़ा भर के हमरे पदे टाइम हउआ। अरे चल बच्ची, तनी एक खे खाली टिकोरा खियाई देते, बड़ा मन कहत सरवा, एको खाए के मिलत ना, पतोहिया वैसे चिल्लात, बुढ़िया ओहर चिल्लात, हम कहे तनी तब एक नाते करियो, तनी बोलौते, त हम तनी एक खे आम तोड़ के खाई ले। हम सोचे 100 रुपया हमार जौन उधार दे ले, इधर तो हम हमार देबा, यही बिना माया तब ले। अरे बच्ची, ते अमवा चल तोड़ के खियाई दे, होई सकत है 100 रुपया तोड़ उही दे देबै ना। सही में दे देबा ना? हाँ, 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 हाँ। हाँ, तो चला तब, कितना आम तू खइबा, चला। हाँ, चल, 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 चल। चलो। लेकिन एक सेकंड। अरे, कहाँ है रे? का कक्का, तहूँ का भरा थे ये? हमें पकड़ के चलक चाही तोने। अरे, तो तइके का कही जात, देख के चले चाहे ना, कहाँ लड़ाई? ई ना, जवन बसवा गड़ले रहला तू, उहा भुलाई गिला का? अरे, तो हम्मे का पता, तै कौनी ओर कहीं लियाई चलते, बतावे चाहे ना। तोरे पिछवारे कहीं लियाई चला थी, अब जल्दी जल्दी चला ना, हमरे घरे वाले खोजा लगी है शादी में। ए यार, आवा यार, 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 यार। हाँ, चल। चला कक्का, आवा। 点两滴。 ए, यार, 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 या मोर पेड़वा है, या, हाँ। अरे, तै कहाँ लिया के घरे चला आए है? जहाँ तू मराल लाला है, जहाँ सानर भर लाला, एकदम वही जगह है, तू इसमें, जहाँ आम तोड़त की पकड़ा लाला। दूसरे काम में लिया, आम में लिया है कि हमरे में रे? तोहरे में लिया है, और दूसरे में का करे लिया जाए? हाँ, तो ऐसे ही बोल, का करे उल्टा पुल्टा बोला थे? ई का है? तखवा, जौने पर से भराई गिरल लाला, तू भुलाई गिला का? अच्छा, ठीक है, हम ही बैठा है, तो तोड़ के लेके आओ ना। तोड़ जल्दी, कहाँ गए? नहीं, नहीं, हमरे घरे शादी परा लगा, हम तोड़े लगा, बब्बा आई को मारा लगी, हम आऊ तो हम का करब तब? तै केथा बिना आए है, बताओ? हम तो तोरे साथे आए हैं। तो 100 रुपया लेबे ना तै? तो 100 रुपया हमार लेला, देबा ना हमार 100 रुपया? हाँ, ते के आम तोड़ के खियाओ, तै के देत है, तै जो आराम से, ठीक ना? हमें आम उम तोड़ा के हमें ठेका ना ले लीला, जानलक नहीं, हमार पैसा देबक नहीं। ना देबे जो, रहा दे। 点两滴。 कहा तै, एक आम तोड़ दे, तै के तुरंत ही देबे, तै चला जाए ना। फट से तोड़ एक आम। रुक जा, अच्छा, तू एक आम कहत है, तो 10 आम खिया, लेकिन यही एकदम तुरंत हमार पैसा चाहिए। हाँ, तुरंत ही पैसा तू रुका, ला भैया, हम पेड़ पे चढ़ा जात हिला। हाँ। अबे साले। लेकिन चढ़ी ना पावत हिला, हम पेड़वा पर चढ़ के तोड़ देती। ले। हाँ? ले पकड़ा मुआ। अब तो खुश है ना, अब मैं सीधे पैसा दे। हाँ, हाँ, बैठ बच्ची देत है। बैठे पर का हमरे पल्ले टाइम ना, हमरे घरे आजू बारात जाई। हैं? अरे बाप रे। 点两滴。 करे इतना खट्टा लिया के दे है? हाँ, तो तोहरा पेड़ हो तो तोहरे में से तोड़ के दे, खट्टा रहा चाहे मीठा, उसे में से ना मतलब, हमार पैसा दे, जौन बात भला तौन बात ही पे अपने रहा। हाँ, तो आम खट्टा हो, पैसा ना दे, जब मीठ लियाइबे तब देबै। ना देबा पैसा? नहीं। ना देबा ना? नहीं। अब हियाँ जाब जेकर भुलाई गिला का? अब जाती तोरे पतोहिया के लिए काई कह दे, हाँ, जो जेकर लियाओ, तो लिया का। जो। लिया का पक्का ना? हाँ, जो। चला तू यहीं रुकल ला, अब हियाँ हम आवत ही ला। लेकिन एक सेकंड। मामियो, तार बुढ़ऊ ने तोहा आमे के लगे बैठ के कब्बा से गरियावत हन। बुढ़वा? हाँ। हमें गरियावता? तोहा कब्बा से गरियावत हन वही बैठ के। एक सुबह से उनके हम हेरे थे, लेकिन वहीं तक उनके पाए ना। तू आज अब के चाहे जवन करा, मैं ना मालूम, हम जात ही हमरे घरे शादी हो ना, हाँ। हाँ, ठीक जा, इनका बतावत ही हमको बढ़िया से। 点两滴。 आम हौ चरवा की कुछ औरै दे के गए, हमें इतना खट्टा हुई मिली हौ लागत का। लेकिन अमोई की नाई तो लागत। 点两滴。 आह, आए रहन पैसा हमसे ले, पैसा हमें जे दे देत है, ओके इतना जल्दी हम दे वाला ही का पैसा लागत है? अबे साले। कौनी बेला तू गरियावत है, हाँ? सुबेरे से, सुबेरे हम हेरत है। और तहार पता नाहीं है। और यहाँ आए के तो माई बहन एक करत है, माई बहन एक करत है, हाँ? कौन हौ रे? 点两滴。 टोवत का है? टोवत का है? हाँ? पतोहिया तई लागत है का रे? पतोहिया है का तई? पतोहिए है, पहले ई बताओ, बुढ़वा कैसे गरियावत रहे? काहे गरियावत रहे, हाँ? हे, तोर मुँह बहुत बढ़ के बा। गरियावत, गरियावत। बढ़ के बहुत गरियावत, गरियावत। कवन कहे सा, कहे गैर करिया, कहे मामी तोके गरियावत तहार बुढ़वा। और तू यहाँ गरियावत है बैठ के। एक सुबह से तो पता ही नहीं कहाँ बात है। अरे, तो नहीं मार के कनवा लाल कइ देबे, जवन उल्टा पुल्टा बोलत है ना, चीर देबे, नहीं एक दिन बताइ देत है हम। और तैके हम का करे गरियाई रे? आय, बता। गरियाया है, जब घर से आया है, घर तो पौते नहीं है, तू जाई बिदा, घर से गरियात नहीं है, का एक काम करत है ना, आज तो हम बहुत उबिया गए, आज तुरंत चलत है, तैयार होब और चला जाबे, जानत है, अपने सढ़ुआइन के यहाँ, यहाँ रहबे न करब, बस, ई जान ले। अरे बाप रे। बड़ा का चाकू गिर जाता है। हमरे लिए और कौन खुशी की बात हो सके जो तू कब चलत जाबा? हाँ, तो तोरे हिम्मत है, हमें खाली घरे पहुँचाइ दे, हम आज के बाद यहाँ रहबे न करब, चला जाब हम। हमरे हिम्मत ना है, हाँ? नहीं जा। हाँ, तो कौनो बात ना है, हम जात है, देखे ना है का हमें लागत। जा का तो कुआं में गिर जा, तबो सही रहे, जा, अनहरू नहीं ते। लेकिन एक सेकंड। लगत है हम जैसे जाबे ना करब। कवन है रे, करी मौसी के लेल गाल है जा रे। कवन है रे? पहली बार। अनहरू नहीं तो उल्टा सीधा काम करी है हमेशा। का है रे? का चिल्लात है? वहाँ जवन झापड़ मारा, अबे उलट जा, साले। बताइ दे। रस्तवा में कहीं बैठे खाओ, खटिया मची नहीं बैठे के। एक मिनट। माता रे गो भाई। आज बड़ा निक लागत है बुढ़ऊ तू। पतोहिया तई है का रे? आय? के है? बोलिस नहीं सुने का? अरे तई तो आमे के तरे रही ना। आय? हाँ, तो आमे के तरे का हुआ, मड़ई ना रहे लागे का? आई भी नहीं यहाँ। हाँ, देखू है ना कि बुढ़वा अब चला जाए अपने सढ़ुआने, नया नया पहिन के, तो चली बुढ़वा के लाइन मारे का, तोहसे हम पटब का? अच्छा, अच्छा। नहीं तो हम लाइन मारे आए का? बड़ा तू लिखे है ना, लाइन मारे आए हैं। और सही है, एक नंबर पहिने है। हाँ, एक बात कुल तोर ऊपर फिदा हो जाए, जा। हाँ, तो फिदा तो हो ही जाई, तोहे का पता, जवन इतना बढ़िया सियाए के रखे है, तो आजे बक्से में से निकाल के पहिने है। तोर मौसी देखती ना, तुरंत बियाह कइ लेतिन, कहाँ भूलत है? जवन ना हम पहिन पहिन के फेंक दे है, यहाँ पोक के ना, उहे वाला तो पहिने है। चल, चल, एक खत कुछ पहिने खोए ना, अगर ई हालत में अगर तोर मौसी देखी ना, तुरंत बियाह हमसे कइ लेइहैं, लेकिन वहाँ जाब ना। जा बियाह कइ, जा अपने हाथ ही दिखाए, जा, जा दिखा दो ना। देख के पसंद कइ लेइहैं। का रे खनवा कब बनैबी रे, भूख लागल। अरे भैया रे पप्पा रे, गरीब मौसी के लेल गाल ले जाए। अब भाई तोहे काट के फेंक दे। हैं? कवन हो रे? अरे बाप रे। उतना हो का रे? भैंसिया के लगा नाहीं गिरे, लेकिन भैंस खटिया बैठे। कवन हो बोलती रे? बतावा है, ई का कह दे? अरे बूढ़ा तू हो का? तो बोले चाहत है कि कैसन एकदम जैसे जना तो गूंग बन के बैठी है यार। का रे? ई का पहिरे है, पहले बतावा। हम जान गए, जब कतौ हम तैयारी करब पहिन ओढ़ के ना, तो तोहार पतोहिया तो ज्यादा छाती फाटत है। आपन नया कुर्ता निकाल के पहिन के जात है, सढ़ुआइन बोलाई ने परसों फोन करे रही। ये तो कुर्ता ना, ई पतोहिया के साया है। एक चीज बताई दे बूढ़ा, हमें ढंग से बतावा, साया में कतौ बाही होत रे? हैं? पागल है का तई? सोचा था कि एकर बहिनी बोलाए से परसों, बुढ़वा जाए नहीं ही के नाते हमें बहकावत है। जा, जा, हाँ? बहुत बढ़िया पहिरे है, बहुत अच्छा हाँ, लागत। तो बढ़िया पहिने तो हइये है, का तोहरे भरोसे? और एक चीज बताई देत है। हमरे भरोसे का रहबा? हमार ख्याल करत जिन जाए, सपना में से अपने दिमाग से निकाल दू, आज के बाद हम आई ना, बताई देत है, हम जात है अब। हाँ, जा। हाँ। अरे! का रे गड़हा कैसे दूर? ई का है रे? डीसीपी से माटी खोदवाए है। का जरूरी रहा? ये कुल तक बेच बाच के खाई नहीं भी बुढ़ाई बेरी, जब से हमरे ना लौके तो तुन्हन कुल घर दुआर माटी कुल बेची ना आवत है। जब अब ना कमाई देत है, जब आन्हर बन के डोलत है, चाहे जवन बेच के खाई जाई। लेकिन का रे, ई त मड़ैया है ना? मड़ैया पानी बरसा रहा, रेल पाट दे रहा मोहरवा के। तो गड़हा का करे दुअरवा कइ दे? हाँ, तो खोदवाए ना, मोहरवा कैसे निकरत? अब बताई देत है यार, समझ जा, अब जात है, आज के बाद आई ना, तो हम आपन खा बनावा, चाहे जिया, चाहे मरा, हमसे मतलब ना है, चल, ठीक है? अब तो ना आ जा तो जा, बहुत जल्दी। अब हाँ तो है, चप्पल निकाल के मारा, अब जात है, आज के बाद ख्याल जिन आ, देखी तोर चप्पलवा तनी। लेकिन एक सेकंड। मौसी के निकाह ले जा। अरे बाप रे। बुढ़ऊ, तू कहाँ जाते हैं? कौन है रे? हम तोहार पतोहिया। हमार तो पतोहिया घर रही रे, तै कौन है? मतलब बगले वाली। अच्छा, ओकर बलात्कारिया के पतोहिया है का? हाँ, तू कहाँ जाते यार? अरे, कतौ ना, ऊ ना जात रहे सढ़ुआने के यहाँ अपने, मतलब सढ़ुआइन के यहाँ अपने, जानो? आज तो लेकिन तू बहुत नीक लगत है। का बताई न पतोहू, अब जब अपने पतोहिया के अपने बुढ़िया के नीक लागत है, तोहे तो नीक लगबे करब। वैसे जानतू, आज पैसा वैसा ना ले, पैसा आज न दे पाए, आज अपने सढ़ुआइन के यहाँ जात है ना, जानू। जब भगवती काटू, तू छिनरा है, आन्हर है, 电量低。 का कहत हऊ? कुछ ना, जैसे ही कहत रहे, अपने पतोहिया के मैक्सिया पहिरे है कि बुढ़िया के? का कही फिर का? मैक्सी। अरे पागल है, तै मैक्सी पहिन के का करे घूमत है? अरे तू पहिरे है, हम नाई। का बात करत है? हाँ, पूरा गोड़े ओड़े तक ले तो। ई मैक्सी है? तू का समझे रहे? अरे तो हम तो सोची कुर्तवा अपन नइका वाला हम पहिने है। अरे कुर्ता ना है, 电量低。 Maxi कहाँ जा बाबा, कुकुरो तो नोचे लगी। अरे करी मौसी के लिलगाह ले जाई देखा, बतावा एक ई बाटे। कहाँ है? हाँ, हम यही है। बतावा, एक ई पतोह बाटे और एक हमार। ई बताई दे, बतावा, घरे से हम निकले तो हम ना बताई पाए ना, आय? ना बुढ़िया बताए से, खाली मजा लेत रही। क्यों ना बताए? नहीं। ई मेहरारू के मैक्सी तबे पूछत है, पतोहिया के पहिरे है कि बुढ़िया के अपने? अच्छा चल ठीक है, बताई दी, जात है पतोहिया ने, अपने घरे जात है, अब दूसर पहिन के तब जाबे। हाँ, वैसे ने। हेलो। एके जाए चेंज कइला तुरंते, बहुत तार बेइज्जती हो। अच्छा, वैसे ना पतोहू, तू जा तो है ना, पैसा वैसे आज न देबे, बिहान देब ना। कोनो बात ना, हमें पैसा चाहे जब देहा, हाँ, लेकिन जात है घरे हो ना। हाँ, जा। जाए दन नदी गाड़ा भगवती का डर, आन्हर हो गए, का समझ में आवे, पता न का जंगलवा में जात हो के जाए के चाही घरे ना। उ आन्हर ते आन्हर, जाए दा कंचोदा, हमसे का मतलब, जाए दा भगवती काटा। 电量低。 अरे पतोहू, ई हम कहाँ कौनी ओरी आइ गे रे? ई त हम कैसन लकड़ी वकड़ी रखा है पतोहिया? अरे, ई कहाँ कौनी ओर चला आए हैं? अरे, ए भगवती, ए तो है, माता भगवती ले जाए। देखा, केहू के बाथरूमवा में नाई करे दे। आय। अरे अनहरू। अरे, ई हम कहाँ आइ गए? बढ़िया ले जात बाटे, का बताई। अरे बाप रे बाप। अरे, केकरे घरे आइ गए? काहे का बोला तू, रस्तवा में जब मिला रहा तो हम कहे बुढ़ऊ चल जा घरे। एटीएम का मारे चलावत है नदी गाड़ू। अरे पतोहू, तू तो बलात्कारिया के पतोहिया के ना बोलत हऊ। केहू के हगे मुते न, बलात्कारिया खियाल बाटे। और लौकत ना हो, कहे रे घरे जाए के ने। अच्छा, अच्छा, ए पतोहू, एक काम कइ दे, गलती होइ गई। तनी हमरे घरा वाला रस्तवा बताई दे, कौनी ओर है, हम चला जाई। हेलो। कौनी ओर जाई? यही कहीं ऐसे सीधा ही चला जा। सीधा कौनी ओर? ए, अरे, एकदम ऐसे। कौनी ओर? ओहर ना। हाँ। पगलाई गए। ऐसे सीधे चला जा। अच्छा, ठीक है। अरे बाप रे। ए भगवान, ए भगवती का तो बुलाना था। आय। ये चल, क्या कर रहा था यार? अरे, कौनी ओर तू कहू जाए के? 电量低。 जाए के है। अच्छा, ठीक है, वे पतोहू ठीक है ना? एक काम करा पतोहू, तू हमें पहुँचाई दे, तू बड़ा अच्छा कर, तू कौनी कहीं जाई, हमरा समझाई में ना आवत, जानो। पहुँचाई, ऐसे सीधे रास्ता पकड़ा और का बोलत है ना, ऐसे सीधे जाबा, वैसे एकदम तोहार वही घर बाटे। बस। अच्छा, ऐसे सीधे जाबे? जाब ना तो हमार बेइज्जती होई, हम का बोलत, पहली बार तू मैक्सी पहले, हम ऐसे तोरे साथ एकदम ना जाबे। ऐसे सीधे जाई, ऐसे? नहीं, इधर जाए, इधर। ऐसे। एहर? हाँ, एकदम ऐसे सीधे, जिधर से भगवान 电量低。 ऐसे सीधे चला जा। अरे, तो हमें का पता कौनी ओर। अच्छा, ऐसे जाए खो ना? अपने गोड़े के एकदम सीधे सीधे चला जा। अच्छा, ठीक हो गए। हाँ, जा। अरे बाप रे। अरे, ए पतोहू। अब जा, हम का ठीक है ना, ले जा। अरे, ए पतोहू, तनी बचाई दो। अरे, बचाई दो, हमें कहाँ हमारे घरों पहुँचाई तनी। हम कहा थे, जैसे जैसे जाए, वैसे जाता काहे, हम कहीं परेशान करे। अरे, अच्छा, ई बतावा, तू आन्हर हऊ कि हम आन्हर हई? कौनी ओर जाए के बताइबू तब ना। ऐसे का बोलत है, तोहरे तो लौकतो ना, तू आन्हर भेभर है, हम तोहे का बताई? और तू मैक्सी अंगठी का करे पहिरे है, नहीं तो तोर हाथ दे, तोर घर तक पहुँचाई दे। हाँ, पहुँचाई दे ना, का दिक्कत है? उ त हम पहिने है, तू थोड़ी न पहिने है। तो हमें जे देखी बहुत गउँवा वाले कहिहैं कि बुढ़वा खाली तू हमरे मड़ई तक छोड़ दे बस, हम मड़ई टोवत टोवत पहुँच जाब ना। मड़ई तक पहुँचाई चला जाबा? हाँ, हाँ, हाँ। पक्का ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन जहाँ गिरबा परबा हम जानी त ना। हाँ, तू खाली हमरे मड़ई तक पहुँचाई बस। चला अच्छा, हम पहुँचाई देत हई। लेकिन ऐसे, ऐसे, 电量低。 ऐसे, ऐसे। चला, लेकिन बुढ़ऊ ने, हाँ। देखा, ये पहले सुना, ये मड़ई बा ने, ये मड़ई आपन टोवत टोवत आपन सीधे चला जा ना, अब हम तोरे साथ हमार मड़ई है ई? हाँ, ऐसे टोवत टोवत चला जा, जहाँ तक तोहर मड़ई जाए, ने? ठीक, ठीक, ठीक। ज्यादा भगवती काका, अंदर से हमार जीव छूटा तो सही। 电量低。 का बुढ़ऊ? आइ गया सढ़ुआइन के से? अच्छा, ई बताओ, हम जात रहे तो तोहन ना बतावे के कि हम का पहिने है रे? आय, उ त शुक्र मनावा कि का कह जात है, बलात्कारिया के पतोहिया रही, हमें बताई देहेस, नहीं तो हम ऐसे बताए ना कि जौन हम पहिन के फेंक देहे पहिने है, अब कैसे बताई? त हम तो सोची मजाक करत रहे, तो क्या सीरियसली बतावे चाहे ना? तो हमार का हक, तोसे हम मजाक करब? आय? एक चीज बताई दे, आपन हाथ अपने कंट्रोल में रख ला, नहीं तो हथवा उपार के कहियो फेंक दे नारे में, बताई देत हई हम, समझू? आई हो जौन ढेर नेतागिरी बताओ, मार मार के मुँह से फोड़ नहीं हम बताई देत हई। तो का कहा है? का कहा है? का कहा है? हाँ? आवा, आवा बताई तो का? मार मार के गोड़ तोड़ नहीं है। इनका हम ना तोड़ दे, बाकी लगाई दे भाई। अली भौजी गदब, तू ही मिल जाऊ। अले तोहा एत्थे थबल थुनावे के लहा। बतावा। बताई ने, तोहार पेलवा थब ओदई तातत हैं। तोहार पेलवा अमवा ते ओदई थब तातत हैं बदई तो हमें। हाँ। अले पता ना, जब हम तहे, अले का कले भौजी वाला पेलवा काटत है ना, ते कहत है, "ने देखे, तै तला दो, ताजे थे नहीं तोल दी भैया, और जौन कता हो, और का दे।" हम तै टेंशन, के रहा? हम तै टेंशन दिल ना, हम तात है भौजी के भेजब ना, तो तोहाल ना, तू पेलवा काटत है, तोहाल तो तनिया तात नहीं है, जानू? हाँ? तब बतावत है ना, ओतले बाद ना, तब थाले आला लियाए के ना, एकदम हलहाल, हलहाल काटत है, और काट के हमें लगत गिलाऊ दे होई है, इदान ला भौजी जानू, जाए के देखा। के के हो? हाँ? के के हो? अले ते हा बताई देई। अले ता नाम हउ अंतल। अले दवन एकदम कलिया की इतना बला के ना है, था पीट के। अब पता नहीं, हमें का पता? अले देखल दंतवा एकदम उज्जल उज्जल है, एकदम मुँह तलियत। दंतवा सबका उज्जल है। का कर दी जाए तो हाँ।